हे मने देखत हो पछुआहा। अरे एक ठो बहिनी है, हम ना भीतर खटाई हो, तो ऐसन देवरान जेठानी है ललकी दखिनहिया कि किनारे नाई लगती। अरे जीजी, बड़किन है पतोहन का सब देखे जरत है, उहे बेचारिन बड़किन बाद मा कामे आवत ही। ई तो दुनिया के रीत है हमारे जीजी। हे अम्मा, होई गए खनवा रे? आई गयो, आई गयो तू खखाने। अभी नाई भा है। जा अभी खेल वोल गुल्ली डंडा वंडा जौन कुछ खेलत रहे। जब एकदम से पूरा होई जाई खाना तब आए खाए। जाई था 5 रुपया बप्पा से मांग के पार्ले बिस्कुट खा के पानी पी ले। आ देखो गए दिन भर पैसा, दिन भर पैसा। अरे पछुआहा, अब कहबू कि कहा थी, दिना भरिया मा 20 रुपया तो खाई लेत है रोज। जीजी, लड़िकवे कुल ऐसा होत है। हे पछुआहा, अच्छा कहो, एक्कै दाईं तू पियाए ही लड़िकवा का, और रोवत वोवत नाई हो? हाँ ही जीजी, एक दाईं पियाई दियो, ओकरे बाद माता ऐसे परा रहत कोरवा मा। हमहूँ भीतर उत्तर ना खटाइत, मुराही झारित, जैसे दोनों जनी कन्नी काटत ही यहाँ गर्मी मा। लेकिन का करी पछुआहिया, हम तो अपने वही मर्दे के नाते भीतर खटात है। उनके ही सरसक साग, हथपैया रोटी बहुत ही नीक लागत है। और सहिना, अरे सहिना अगर पाई गई हो जौन रिरिकवा चबुआ लाए, अरे दादा, तो अगर उसिन के दे दी तो सिरका लइके खइहैं, और अगर ओका तरुआ भुजुआ मने भूज दी बढ़िया सहिनवा, तेले महिया, बेसनवा पोती पोती, अरे तवा में चटनी लइके खाई ले ले ना तो 10-12 ठो। अब वह देखो एक घान बनाए दिहन है, और उतना बेसन धरा है, उतना पाता धरा है, कि लपेटे ओकरे वाला बहिनी रहबे नहीं किया, अकेला कितना करी हो। हर देखो एक भदेला भात रीझत है, यार झिनको के बप्पक संती हथपैया रोटी बनाए न थोड़े सादा। आ जीजी थोड़े खा कि सदवा गड्डिए है, पूरा थब्बिए। अरे दादा, अब ओका थोड़े जानो, हमरे परिवार में दुई दुई रोटियां बद दियो बस, कुल कुरमुन्नन अपना खाए बैठो तो खाली भतवे मिलत है। खचली भर परिवार में नहीं है, देखते हो नहीं? अरे हमारे जीजी, यही सरसों के साग हथपैया रोटी पे ठु गनवो चला है हो। भले तू हंसवाई, अरे दादा, एका तो हम हरदम गावा करी थे, जब जब हथपैया रोटी या सरसों के साग बनाए, तब तक झिनको के बप्पा हंसा हंसा गाए गाए यहीं भीतर खटात है। हे जीजी, तो तनिक सुनौती हो। अले सुन लियो। हे सरसों के साग और रोटी हथपैया, प्यार से खियाइब की मोटाई जइहैं सैया। हे हरे हो नहीं कसिया त सुअची हो, हाया कमजोर तनी बियसी हो। पातर पातर पियावा हमारे, खाए सखी पातर रोटी हो। नीक लाग पछुआहिया हमार गनवा तो का? अरे हमारे जीजी, अरे नजर न लागे, खाली हमही भर नाई नीक लाग, जे बिडौआ देखत होइहैं तेहू नीक लाग होई। ए हाँ, हमरे दुल्हो पातर पातर हैं, कहो पछुआहा। हाँ हो जीजी, बकिल तो एतना कदरवा करैलू लेकिन मोटाए नाई जानत हाँ। अरे दादा, खावा पियावा का थी उ जतन से, जौने पाई थे तौने खवाई थे कि दादा कैसे मोटाए जाता, हमरो जोड़ी नीक लागे लागत। अरे दाल भात चोखा अउ चटनी खियाई, भरी क कटोरा दूध मठवा पियाई, सहिना बनाइल पियटी हो, वनही कसिया त सुअची हो। पातर पातर पियवा हमारे, खाए सखी पातर रोटी हो। हमारा जीजी दादा, हमरे लोग तो अपने मर्दे कतना कहीं न पाई था। हाँ पछुआहिया, तो और सुन का का खवाई था अपने मर्दे क हम। हे, केरा पपीता देई किसमिस छोहारा, कुंदन के जैसन वन के देहिया सुधारा, दरिया खियाई रोज देसी हो, वनही कसिया त सुअची हो। पातर पातर पियवा हमारे, खाए सखी पातर रोटी हो। अरे पातर पातर पियवा हमारे, खाए सखी पातर रोटी हो। अरे पछुआहिया, ऐसा हम दादा गा बजा खाना हौसले मन से बनाई थे रोज। आ हमरे बूढ़ा, अरे हमरे बूढ़ा वही दुई नौकी पतोह के पीछे मरी जाती। बच्चा, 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 बच्चा लगाए रहती। बड़किन से सभा कचान रहत है। अरे जो तनी भर ठेस लागी जा ललका दखिनहा त बूढ़ा जुरते पिरात है, जान परत है कि उन्हीं के लाग जात है ठेसवा गोड़म। हे मोटकी पतोहिया, अरे कहूँ ललकनी दखिनहिया देखे है, न जानी कहाँ ही, ललकी नाई देखाती बा ना दखिनहिया। अब अम्मा ललका दखिनहा का हम कनवा मा लटका के तो घूमित नाई है। जाओ हेरो देखो कहाँ ही। नाको आयन पूछे, सही सही थोड़ो बताए कुछ कहाँ ही कहाँ नाई। जनबो करत हुई तो नाई बताई हमें दादा। कैसे मरी जात ही, अगर ललका दखिनहा आँखी के सामने ना पड़े तो दिन नाई पुरैयन का। हे जीजी, हमहूँ जाई कपड़ा लत्ता कुल टार टूर ली छत पर से। खाइ लो दुइ ठो ना हो सहिनवा तुहूँ। आ जीजी, खवाओ पियाओ सबका, तब बाद मा दइ दियो दुइ ठो, खाइ लेब, का करे खाए। बस हमहूँ उहे खाली उहे भतवा होइ जा, उतार दी, ओकरे बाद दुइ घान और बनाई के जाई देखी कहाँ ललका दखिनहा मरत ही। अरे ददई रे ददई, अरे माई रे, बहुत कोचत है ददई रे पेटवा रे बाप रे बाप। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया हो। का होइ गए दैया हो? का होइ गए हमारा बच्चा? पतोहिया, या जुल्फिया पतोहिया। अरे हमार अम्मा, पेटवा बहुत कोचत है। अरे अम्मा, तू तो जानी नाई पायो, तनी खेहरिया ताको। हाँ, का भय? अरे नाई जानी पायो, कुछ बताई नाई अबहिन तक, खाली कहरता ही। नाई ये पतोहिया, अबहिन तक कुल तो कुछ नाई बताइस, खाली कहरती बाय। अरे अम्मा, कल अगर ही चल फिरा कि हाँ, बरही रहा उनके बहिन के बेटवा को दाबिक दाबा चापिक चापा लील के आहे। एतना लीली एनहू दखिनहा कि सांस नाई लिही। ओहो, आहा, अरे दादा, ये मर जाब रे बपई, आ या दादा रे। का रे, दोनों मिली अस लील लिहू कि मरे जियक नाई डरानिउ। मने बताओ, खटिया धधा बैठी परती परा है, हम अकेले चली मरी भीतर खटाई। अरे मने गर्मी के दिन बाय, आलरा कालरा पकड़े के डर है, हमा तो मनई अनजा कम खात है, लेकिन पनिया ढेर पियत है। कवन जरूरी रहा एतना अनाज होरी लेतिउ, पानी से नाई काम चलाए पावत रही, यहाँ मनई दुई पूड़ी खा के पानी पी लेत है, पेट भरी जात है। अरे हमार अम्मा, कुछ नाई ज्यादा खाए ना, बस वही में से एक ठो कचौरी खाए रहन, और एक दोना गजरी क हलुआ, और 20-25 ठो रसगुल्ला, और छह सात ठो का बोला उजरका रसगुल्ला, जौने छेनवा बोला अम्मा, और आधा लीटरवा का मजवा पियन है, और का बोला उ मंगूस एक बोला उहो पी लिहे रहन, और ऐसे ढेर कुछ नाई खान वाना अम्मा, और कि तो वही सलादवा में से खीरवा बीन बीन खाएन है। अब अम्मा ढेर हमहू नाई कुछ खाए रहन, हम तो 12-13 ठो पूड़ी, ओकरे बाद मा दुई दोना ले उ अम्मा का बोला उ रहा खीर रहा वका, ओकरे बाद 15-20 ठो का बोला फुलकी, और एक दोना टिकिया चाट चाउमीन कुल मने एक एक दोना। अरे दादा, वो ढेर कुछ नाई ऐसे ज्यादा। और कि तो अम्मा वो बिसलेरी पनिया दुई बोतल घटका लिए रहन, काहे से कि घरे नल का पानी पीत है, बिसलेरी का पानी पाए रहन वहाँ। या लोग तोहरे लोग से ज्यादा बढ़िया तो हम कहि लेइत है, बिसलेरी का बिसलेरी कहा थी। नहीं अम्मा, बिसलेरी। अरे अम्मा का करी, टाइट के खड़ी ना हो पाई थे, ऐसे निहुरे निहुरे चल पाई थे, जैसे तनी भर टाइट के खड़ी हुई थे, तैसे जान परा था कि पेटवा फाट जाई, मरी जाब। अम्मा हम तो यह कान पकड़ी था, इतना दादा केहू के शादी ब्याह नाई खाबे, और केहू के शादी ब्याह जान तोन, हम एक महीना तक चाहे केहू यहाँ गोड़वा धरिया चलो नेवता है खाए लो तो ना जाब खाए। अरे तो जे इतना डर रहा तो दादा टंकर वाले में रही होती। का मरे जियक नाई डरानी होरी लिहू। अरे हमार अम्मा, हमा लइके चली चलती कहूँ डांगडर वांगडर से गुलाकोस चढ़वाई देती। 10-15 दाईं गन संडासे, देहिया म तावर आवत है। तब्बे तो इनके दोनों जनी हैरान ही हर बार। हाँ, हमहू नाई हेरे पावत रहन कौने अलंग ही, वो तो पिछवारे को रहन तब देखेन। अरे अम्मा ही खटिया दखिनहिया सूती रही, लेकिन ये हमार तो कूथी कूथी पेटवा है, ओकर तो झरता है। हाँ अम्मा, ई नाते जब तू आई हो बड़की जीजी दोनों जनी, तो हम ऐसे डोली नाई गए रहन, तो उहे गए रहन फरिया सोए खेतवा कलंगिया। हमार तो दादा ऐसन खूमा जान परत है मरी जाब, खट्टी डकारो आवत रहा कहू दाई। का होई रे पतोहिया, हाँ? कौनो मर्दी मर्दा आज घर हो नाई है कि एन्हन कलेजा गुलाकोस वस चढ़वाए नहीं, हम बूढ़ मनई, हमा कहाँ जाई, लूह लागी मरी जाब। अब अम्मा देखो, गाड़ी घोड़ा तो चलाउक ढंग नाई है हमरे, जनते हो, हमहू मोट मनई लइके जाब तो पैदरे लइ जाब, तो मने कैसे लइ जाए पइबे? हाथ पकड़ के टेकावे लायक दोनों जनी देखात ही। हो दखिनहा कहत ही, हम जैसे तनी भर टाइट खड़ी होई थे तैसे जान पड़ता पेटवे फाट जाई। अब बतावे नहीं से निहुरे निहुरे टेंगात लइके जाए के परी। और दादा पुराने जमाने में मनई होई, हमरे साइकिल साइकिल तक नाई आवत चलावे। अब का मेहररुए तो दादा स्कूटरी उड़ावत ही। अरे तो स्कूटरी में पई है, यहाँ कार उड़ावत ही। हे सुनो रिया पतोहिए, तन्हरे दोनों मिली का करो ना रिया, तनिक भर मीठा सोडा लइ लो, अजवाइन लइ लो, गर्मिया पानी से फाँक लियो रिया। हाँ, घरेलू दवाई कइ लो, कुछ आराम होइ जाई तो के हर मर्दी मर्दा यहाँ दादा दोनों जनी बैठा बैठा लइके जइहे मोटरसाइकिल पहिया। मेहरारून के मान का ना है टेकाइब। अरे हमारे जीजी पहलवान हुई है, खटिया मुड़ो धइले हुई, कुपरा हम बैठ जाबे लिहे, चलो खटिया सहित। और जीजी हमहू कही खटिया पहिया बैठा लियो। अरे मने बौरान ही दोनों जनी कि हम खटिया मुड़ो धइ के दोनों जनी कुपर बैठा के लेके चली जाबो। हाँ, रामायणवा में की कुंभकर्णवा जाना थी। नहीं अम्मा, जीजी का रामायणवा में की कुंभकर्णवा ना जानी था, रामायणवा में की तिरजटा जानी था। हो देखो, हमार रामायणवा में की तिरजटा जाना थी। इतनी सुंदर हम हई, गोलका हमार मुँह है, कहाँ तिरजटा रछछिन रही। देखत हो अम्मा दखिनहिया का है? अरे हमारे जीजी तिरजटा केतनी नीक रही, सीता जी का मदद करत रही। अरे दादा रे, अरे माई हो, अरे हमारा ललका जीजी, तू ही दादा ही नरक करे रहो, कहू और खा दखिनहिया, और खा, कहाँ घरा मिलत है कुल। अरे तो नास भा नहीं का, कहाँ बूढ़ा कुल मंगा खवावत ही कब्बो? तब कहन दादा उनके बफर सिस्टम है तो काहे ना गबर गबर खाइ लो फ्री फंड का। हे आजी, आज ढिलई के यहाँ सबका खाए जाए खरिया, कहीं ना तोहरे घर भरे का न्योता है हमरे यहाँ। अरे तनी हो देखो अम्मा, दोनों जनी खाए के नाम पर कस तनी गई, उठी गई, बैठी गई। हे हाँ हो, अरे जैसे सुनी तैसे ठिकाई गई दोनों। अरे नाही अम्मा, मनो जैसे तनिक भर गैस फैस निकरा के ठिकानेन। अब अम्मा हमहूँ दुई दाईं ढुस ढुस डकारेन है कि नाही रे दखिनहिया, लागत है गैसवे बना रहा रे हमरे दोनों मिलिन के। हम ढुक ढुक दुई दाईं डकारेन, नीक होई गएन और तैं कहत है हवा खुला है। अरे ललका दीदी, चल के फिर दाबी के खावा जाई, भले मरा जात रहा तो का भा। तब और का, बूढ़ा नहीं और कौनो चीज मंगा खवाते नहीं। वह तो सोची तो चाहे मरा जाए चाहे जिया जा, खावा जाए, खावा नहीं चुका जाए। हे अम्मा, कै बजे चला खा खाए? तबियतिया ठीक होई गई तो चली चलब हमरे लोग। हो देख रे मोटकी पतोहिया, इन्हन का कुछ माजरा समझ में ना आवत रे। आय अम्मा, उहा वाली हाल है, ऊँट पदिया ऊसर, उनका लोग का दयु दूसर। कौन पता दादा? हो हो, लुए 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 लुए, हम तो मजाक करत रहन, झूठे कहत रहन, कहूँ नहीं न्योता है, कहूँ नहीं न्योता है, लुए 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 लुए। अरे हो देखो, अम्मा दोनों जनी फिर मानो वैसे दशा होई गए। ए का भरिया, अब से काहे मारे लागे? अरे दादा रे, अरे अम्मा दुई दाईं डकरवा रहा, ओकरे बाद फिर से बड़े करिया रे हुमसा, हुमसी गए अम्मा, फिर से हुमसी गए, दवाइया करावे परी अम्मा, ग्लूकोसवा चढ़वाए दो, चाहे ताकस का सुइया लगवाए दो रे दादा। हुमसी गए अम्मा, हुमसी गए। अरे अम्मा, हम तो दादा जौन निहुरी रहन, वसे ढेर निहुरी गए रे बपई। आई लोग, अबहिन तक न्योता क नाव सुन के हवा होई के उठ के बैठ गए रही, कहीं नीक होई गए। अरे नाही अम्मा, चाहे जहाँ न्योता आई दादा, हम तो नाही जाबे खाए रे बपई, मरी थकिया जाई दादा। अरे बपई, हवा बयार खुला रहा, तनिक भर जाने नीक होई गन। कस के खुम के फिन दाबा, लागत है ग्लूकोसवा तकसवा का सुइया हमहूँ क लगवावे का परी रे बपई। या मोटकी पतोहिया, आओ चल रे, अन्हन से नीक तो तहीं है, तोका मरब जिया मालूम है, कहूँ जाथे बियाह गने तो थाम ही का खाथे, मरे दे अन्हन का। हाँ अम्मा, चलो दादा। अइया लोग फ्री फंड का फाई हुरत चली गई।